ला साहेब, लेकिन एक जुगाड़ हमरे पास साहेब। कौन जुगाड़, बतावा? कमाई दोनों जने के जान ले एकदम दबाए के होई। हाँ यार, बतावा फिर जुगाड़ है। गुड मॉर्निंग भैया रे, राम राम। कैसे हैं सब? आशा करते हैं बहुत अच्छे होंगे। हम भी बहुत अच्छे हैं भैया। आप सबके हमारे ब्लॉग में स्वागत बाटे। भैया रे, हम आज एक नया ब्लॉग बनावे चलते ही, जौन गलती होए माफ़ करत जइहें, क्षमा करत जइहें। और ब्लॉग कैसे लाग बा, एका कमेंट में ज़रूर बतइहें। भैया, देखत होइहें आप सब, खेते आई, देखत होइहें भैया, आज भी हमरे के यहाँ आज कोहिरा बहुत पड़ा रहा सुबह, अभी थोड़ी हल्की हल्की धूप निकली बा। देखत होइहें, बहुत दूरी तक दिखात होए आप सबका। ई जीजा के मशीन है पीछे, हमें आगे सब वीडियो शूट करे चल बाटेन, तो फिर वहाँ ना रहे, हम पीछे चली आए ही। ई जीजा के हमरे खेत है, दीदी धनिया वो गन्ना लगाए बाटी, नूक, आलू। ठीक भैया, आप सबका आगे वीडियो हम बाद में दिखाउबे। नमस्ते करा भैया से। नमस्ते। नमस्ते। कह दे भले बाटे भैया। तेज से बोलो को। भैया, जैसे आप सबको बताए रहे कि वीडियो शूट होत बा, तो शूटिंग पे सब निकला बाटन। तो हाँ बेटा, वही हमहू जाते ही। तो आज वीडियो गुन्नू के पापा के शूट होत बा, जेमन गुन्नू के पापा सब्जी वाला बना बाटे और रमेश भैया पुलिस बना बाटे। सब जने कुछ क्लिप कट चुकी बा और कुछ कटत बाटे। तो आप सबका दिखाते हैं सब कैसे वीडियो शूट करत हैं। गुन्नू हमरे ठंडी इतनी बा, इनका टोपी लगाओ, निकाल निकाल फेंक देते हैं ना बेटा। हैं? जैसे आप सबका बताए रहे, गुन्नू के पापा हमरे सब्जी वाली दुकान लगाए बाटे, तो गुन्नू हमें बैठ के सारा खराब कर देत बाटे इनके। आलू, मटर, बैगन, धनिया, मूली, टमाटर, सबके सब्जी के दुकान लगाए रहने। तो हमरे गुन्नू सब इनके दुकान खोल देत बाटे। अबे कतौ चला गा बाटे, मतलब दूसर सीन कटावे चला गा बाटे गुन्नू के पापा। तो तलु गुन्नू उनके लोकेशन एकदम खराब कर देत बाटे, मटर उटर खाए होई के। देखा, सत्यम भैया बैठा बाटेन। सत्यम भैया, हाय ओए कइ लिया तनी के। अच्छा, दिखात ना आ रहा, चकाचौंधी लागत बा ना। अगर आप सबका दिखात हो भैया रे, वाह, देखा गुन्नू के पापा, रमेश भैया, जीजा रे, सब जने वीडियो बनावत बाटेन। तो हुआ आवाज आप सबको सुनात है, गुन्नू के पापा बोलत बाटे। इनके आवाज इतनी तेज बा ना, 1 किलोमीटर दूर से बोलें तब वो सुनाई जात है। गुन्नू, गुन्नू, हे बेटा, पापा के अबे पापा ये बिगड़ी है तो मर गए ना। रख दो का मटर, रख दो बेटा, रख दे बब्बू। गुन्नू, कहाँ कल पेटवा पिरात रहा, बताए दे। कहाँ पिरात रहा, बताओ। कहाँ? हाथ ला दिखावा। वो पिरात रहा। मामा कहाँ गा बाटे गुन्नू? हैं? का मंगउबू मामा से? हैं? कह दे साहेब, तनी धक्का मार दा, स्टार्ट ना होती है तो। गुन्नू के पापा आई चुका बाटे। स्टार्ट होत रहा, कहता, "साहेब, तनी धक्का मार देता, स्टार्ट ना हो।" पैसो लाग ना उसी, ना देगा का। भाई, मुर्गा ना आती। चला आए बाटन मुँह गचर गचर करे। आ भैया, सब्जी, अरे। ले, तू निकल। धोखा खाई, अपने मेहरारू धोखा खा। तनी तेज से गावा जब गावते बाटे त। गाना ना है सब। तनी तेज से गाई दे। यार, एक गाना बना सब्जी के ऊपर यार। जो निरहुआ गए हैं ना, रोज के बड़ा बड़ा। ले ला पुदीना, ले ला पुदीना। और ले ला धनिया। चला, तू ही एंट्री मारा यार, ज्यादा देरी उसे ना होई, ये काम भरे ना, अबे रोका आवे, पोका आवे, झगड़म बगड़म ना, इनके साथे घरे गए ना, आवे कहूँ ना आवे। ये हरी हरी ताजी, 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 ताजी। हाँ साहेब, चला। ये कैंची नहीं करी, ये कैंची नहीं करे, ये कैंची ना। सही रे। चला ठीक। बहुत सही जुगाड़ बताया, चल दे। 50-50 ना। चला। ये मुँह का कानून कुछ बताओगे, वैसे बोल दे फिर कुछ देर बाद। ए सूरज, एमआई हो कस का था इनसे? एनसी कस का था? वो बोला किलबिला रहा था, पीला सीला दे दे भाई, हमको समझ की बात। हाँ, कहा था, एनसी हो बोल सकता है। साहब, जौन हम कमाया, हमारे साथ 50-50। हाँ, ये नहीं, बात वह सब बतिये ही भया है। ना यार, वह बता दे। बतिये भा है। 500 कमाया, 50-50। हाँ, तो वह बात है भा। अरे, 50-50 ले लेबे, 400 के ले यार। वो वाली अपनी चिंता है। हम कहे, उस कहा था भाई, पैसों का दादा, वो तो बात भाई ना मालूम है। चला। चलिए। बताया। रेडी? ये टमाटर पहुंच रहे हैं, हाँ? बताए। Ready, action. आवा साहेब, आवा, आवा, आवा। और सब्जी वाले का हाल है? एकदम मस्त है साहेब, टनाटन ना है, आप ही बताओ बस। हमरो सब ठीक है यार, तोहरे ठीक है? जा ए, तू सत्यम आओ, दड़ाक से आवा। ले। गाड़ी से ना आओ कोई पे, पैदल एकदम आए ना। तुम्हें कोरम ना आए। एकदम पैदल आवा, दुनिया ने बताई यार। चलो, तुम्हें कोरम ना आए। ध्यान दिया। ले। जैसे हम फ्री फ्री सब्जी चिल्लाते, दौड़ के उबे दोनों जने। हैं? दौड़ के उबे। जैसे एक जने कहिए टमाटर भाई हमका पूरा दे दा, आलू पूरा दे दा, सब चीजिया हमें पूरा दे दा। ए यार, हम यहाँ आलू छोले आए का, जैसे तू कहबे। हमहू के चाही, समझे कि ना? टमाटर हमरे घरे ना, ना चटनी पीसे के यार। चलो ठीक है, तो दो ठो मूरी ले ला, काम चला ले, हम पूरा लेते हैं। ए भैया, पहले सब जने शांत रहा, एकदम बगली आके बैठे जाए, एक जने कटी बढ़ जाए, एक जने कटी। हाँ। नहीं, इधर है। नहीं, दू जने एक के तरफ रही है, तब तो झगड़ा करी है। यार भाई, शांत रहा, झगड़ा ना करा। एक शर्त यह है फ्री में दे, कौन शर्त भाई? पैदल आया, ये बिना ना दे। जा बढ़िया गाड़ी से आओ, दो चक्का से तो लेके जा। वो लप लप करे, चलो हम पहले, सबसे पहले हम आ जाए। ये पहले आ जाए, रुक जा। कमाई दिन प दिन हमारा सब्जी बिकाई। हाँ भैया। अबे वो बात नहीं है। ना अबे ना आए नहीं यार। जल्दी से हमका दे दे फिर यार। अच्छा गाड़ी लेके आ गया है। हाँ, हाँ, हाँ। टेंशन ना ला यार भैया, लाई जा यार, फ्री में खा यार दबाई के। हाँ भैया जल्दी से जा यार। ये मटरियो डाल दे। यार मटरिया यार, असल में ना अबे कऊ आदमी आई है जई है यार भाई, ना कमाई कहाँ से मतलब होए, मतलब कमाई ना है, हम तो फ्री बेचता ही यही। कहो, तू तो कहत रहा सब मिले यार फ्री में। अरे यार, सब तुहिन के दे देबे यार, चार आदमी और रही हैं बेचारे में फ्री चक्कर में तो का करब हम बतावा। सही कहा था। अरे यार, सबके थोड़ थोड़ जौन आटे देखे के चाही। ला, ला जा बढ़िया। वो मुरिया? या मुरिया तुहूँ के चाही? हाँ। भाई जा मोरी से बढ़िया मूर्ख बनबे एकदम, मतलब ना। ई बैगन में? बैगन यहाँ से का, बैगन लग जाबा, लिट्टी चोखा बनावे के पड़े। लिट्टी चोखा में जनता या खा जाबा धोखा भैया, ला, लग जा। चलो ठीक है। ठीक है भैया, फिर आया है? ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, रोज हमारा फ्री सेवा रहे। ठीक है। ठीक भैया, जा। हाँ, हाँ, लाओ, लाओ। लग गया ना, कौन सा, वो देख हम तो मैंने भागा। जैसे कि हम मूरी खा के तो हैं। हाँ, तो बैगन खा के तो, हाँ, चोखा खा के तो वही काम के, धोखा खा के। आज धोखा खा के। 8 1 9 हो गया। अरे बन जाए यार, बस इतना बहुत अच्छा चलाना उठ जाएगा। जाओ, जाओ। ले हाँ, ले आना। बस, बस, ठीक है, जा। 2 मिनट तो हमारे समझ में बना, इनके साथ। दो ही बन गया। अरे यार, अबे फिर तोर लगा जाता है, फिर तू हमरे लगा हो गया। बंटवारा वटवारा हो तो। हाँ, जा। ले, 50-50 दे रहे हैं। एक नंबर का ला यही। ये बड़ा कंजूस है बे, तो। अब देखा जैसे मटर वटर या सड़ जात ही बीच में। भैया, आप सब देखत होइहैं। गुन्नू पापा बाटे, रमेश भैया, वीडियो शूटिंग होत बा। गुन्नू, रमेश भैया जात बाटे। टमाटर 50 रुपया किलो। पुलिस के सीन हमन रमेश भैया निभावत बाटे। रेट भाई गए, सही आई ना, हम फिर रेट से बेचे लागी। वीडियो कंप्लीट होइ चुका बाटे। धियन सखी पियवा दुलारे। दिखाई? हाय सखी पियवा। दिखाई? ना दिखाओ, ना दिखाओ। भैया रे, वीडियो कंप्लीट हो चुका बा, बन चुका बाटे। गुन्नू के पापा सब्जी जौन दुकान लगाए रहे, सब पैक करत बाटेन। भैया, ये दिमाग आप सबका अच्छा लाग कि ना, एका कमेंट में बताइए। लालच बुरी बला, पहले पैसा के देत रहत, केउ जने ना लेहन है। फ्री में दे लागेन है तो सब लइ गए। आगे सब जने लेहन, लेकिन आगे जाए के भर देहन पूरा पैसा। तो भैया कहते ना, हराम के दाना के खाए के नहीं चाही, कतो न कतो से सूल होइ जात है। तो उहै आज इनके बाटे, इनके साथी हुए भा। हम गुन्नू खिलावत हैं। जौन के गुन्नू खिलावत बाटे। ए हन हमरे जीजा। भैया, वीडियो बन के पूरा कंप्लीट हो चुका। अभी हम सब घरे जाते ही। देखो तो ये जौन सब्जी लाग रही से, मूली, आलू हम लीन ही और गुन्नू के पापा लेके गए आगे। भैया रे, वीडियो आप सबका कैसे लाग बा, एका कमेंट में जरूर बताइए। गुन्नू और उनके फूफा गाड़ी से आवत बाटे। तो ये रहे, हम सब वीडियो बनावे घरे से काफ़ी दूर गए रहे, काफ़ी दूर ना तो वो चौराहा पे गए रहे। तो कहाँ बाटे मेरे गुन्नू? गुन्नू के स्वेटर है, हाँ, गुन्नू ना होए। तो ये देखा था ना, हमें बिटिया के कपड़ा बा तो सब जने कहत बाटे गुन्नू है ही।